आप सब बहन नमस्ते। और सब बढ़िया है, ठीक ठाक है ना? आज चौथ माता के कथा सुनावे चलत ही, आप सब सुन लें। भादो कृष्ण पक्ष के या के चौथ माता के कथा। एक महतारी बेटवा रहेन भाई, महतारी पूत रहेन, तो बेटौनो कुल नौकरी करत रहे, नौकरी कई के लावे, अपन कमाई से काम चलत रहे। महतरियो चौथ माता के व्रत करे रहे, चौथ माता के व्रत करें, पाँच लड्डू बनावें, एक लड्डू गणेश भगवान के चढ़ावें, एक लड्डू चौथ माता के चढ़ावें, एक लड्डू के भोग लगा के प्रसाद बाँट दें, एक लड्डू बेटौनू के दे दें, एक लड्डू धइले अपना का शाम की अरघ दें तो ओका खाए लें। ऐसे करें भाई, ऐसे करें। तो बेटौनू ऐसे रहेन, एक दिन पड़ोस में गएन, पड़ोस में गएन, पड़ोसनियो कहत हैं, "तू इतना मेहनत करत है, कमात है, नौकरी चाकरी करत है, महतरी तोहरे बासी खाना देत ही, बासी खाना देत ही, अपने लड्डू बनाए के खात ही।" कहेन, "नहीं, ऐसे नहीं कही, नहीं बात माना, बासी खात तो पावत है कि नहीं?" कहेन, "हाँ।" तो भाई उनके बात आए कि भाई क्रोधित होई के आइन महतरियो के लगे, महतरियो खाब परसी भाई, दिही तो कहत, "हम खाब ना खाब।" कहेन, "काहे?" कहिन, "तू बासी खाब हमका देत हो, और तू अपने लड्डू बनाए खाए लेत हो, ऐसे ऐसे करत हो, और तू बहुत खर्चा करत है चौथ माता के व्रत कई के, या तो चौथ माता के व्रत करा, या तो हमका चाहा।" कहेन, "बेटवा, ऐसा है, तोहरे बरे चौथ माता के व्रत करी, तो चौथ माता तोहरे कृपा से पाए यही, तोका हम चौथ माता न छोड़बे।" कहेन, "ठीक है, चौथ माता न छोड़, लेकिन हम तो जात ही घर छोड़ के।" बहुत समझाई, मनाई, धनाई, लेकिन माने नाही, कहेन, "हम जात ही।" तो भाई चला गए, निकल गए, तो जाए लागेन तो कहत यहाँ, "ऐसा जात तो वह बेटवा, लेकिन चौथ माता का एक आँख ले जा, तोर ऊपर जौन ग्रह दशा होए, ये आँख डाल दे, हाँ, जौन तौन कौनो करे।" तो भाई महतरी बात मान गए, नहीं ले ले आँख, आँख लेके चला गए। जैसे कुछ दूरी पहुँचे न, एक जगह जनी औरत पुआ लपसी बनवत रहन, पूड़ी लपसी भाई, पूड़ी लपसी बनवत रहन, अब बहुत दुखी रहन, बहुत चिंता में रहन। ओतन के घरे पहुँच गए तो कहत हैं, "का है, आज बहुत दुखी है?" तो कहेन, "का बताई, दुखी यही, हमरे गाँव में राजा हैं, एक एक घरे में सबके बलि देत हैं, सबके लड़के के, एक एक लड़के के बलि देत हैं। आज हमरो लड़के के नंबर आए बा बलि दे के।" कहेन, "ऐसा करा, जौन बनावत यहाँ वो लपसी दे दे, हम खाए ली, हम चला जावे, तोहार लड़के बच जाए, हम चला जाई।" कहिन, "ठीक है भाई।" खाए लेहेन, खाए के लेट गएन रात भर। तो राजा भाई भेजेन उनका बलि चढ़ावे के बरे, तो बलि चढ़ावे के बरे चला गएन भाई, लइ गएन। तो जैसे बलि के टाइम भय, बलि दे लागेन, तो उहे आँख चौथ माता के फेंक देहेन, बलि से बच गएन, बलि उनके नहीं भय, लौट आएन। चला गएन, जात जात फिर एक नगर पहुँचेन। तो एक बूढ़ा माई बहुत रोवत रहे, बहुत ज्यादा रोवत रहे। तो गएन देखेन, उनके लगे पहुँचेन, कहे, "माई, काहे के रोवत यहाँ, काहे बहुत दुखी?" कहेन, "बेटवा, का करी, ई आज एक ठी आमद पर लाग बाटे, ई आज जले बिना हमन एक ठी बलि दइहें जीव के। अब आज मैं लड़का एक ठी बा, वही के बलि दे दइहें, हम का करब, ऐसे दुखी बहुत रोवत ही, आज बलि होइ जाए हमरे बेटवा का।" कहेन, "ऐसा करा, जौन कुछ घरे में धरे वाला हम खाए ली, सोई जाई, आ हम चला जावे, तोहार बेटवा बच जाए, हम चला जावे।" कहिन, "ठीक है भाई।" देहेन खाई, खाई के चला गएन भाई। तो से गएन सवेरे भाई, राजा भेजेन, तो बलि चढ़ावे बरे तो भले के गएन, जैसे आम डावे चलेन, तैसे उहे आँख चौथ माता के फेंक देहन। बिना बलि के आम भाई पाक गया, पाक के तैयार होइ गया। जोका सब निकारे लागेन ओहमे से, तो ओहमे हीरा मोती सोना चांदी खटके लाग, निकरे लाग। ओका खटका सुनेन भाई उनके चेले, तो सुनेन तो ओका राजा के दौड़ के गएन बताएन, कहेन ऐसे भा, और वो खटके ओमा कहे हमका धीरे धीरे निकारा, नहीं तो हमरे लाग जाए। ऐसे ऐसे बार बार कहें तो राजा के बुलाएन, तो राजा आएन, तो फिर कहत हैं, "एका धीरे धीरे निकारा, नहीं हमरे का तो लाग जाए।" तो भाई राजा को भाई सारे निकरवाएन, निकरवाए के लड़का निकरेन, निकाल लेहन लड़का, वो बाहर आएन, कहेन, "बतावा का बात भे, पूरा आमा जल गया और तू बच गया, कैसे बचा है?" कहेन, "ऐसा है, हमार महतारी चौथ भूखी रहत रही, कृष्ण पक्ष के भादव के चौथ भूखी रहत रही, उन्हीं के कृपा से हम बच गए, उन्हीं जाने चौथ माता।" तो भाई राजा सुनेन ता सारी नगर में डुग्गी पिटवावे लागन कि चौथ माता के जौन कृष्ण पक्ष के भादव में आवत हा, उ चौथ माता सबके व्रत करा, चौथ माता सबके भला करिहे, बहुत अच्छी बाटी, सबके भला करत ही। अब इतना कह देहन राजा, राजा के एक लड़की रही, तो कहेन कि अब वही लड़की के साथे लड़का के शादी कइ देहन भाई, लड़का के शादी कइ देहन, शादी कइ देहन, रहे लागेन दो जने भाई, रहे लागेन लड़का लड़की, रहे लागेन। तो कुछ दिन ऐसे बीता, तो महतरी को उनके याद आइस, कहेन, "हम आज अपने घरे जाब।" राजा से कहेन, "हम तो अपने घरे जाब।" कहेन, "घरे जाब?" कहेन, "हाँ।" राजा हाथी, घोड़ा, जितना जौन कुछ भवा, सोना, चांदी, हीरा, मोती, सब भाई उनका देहेन उपहार मा। सारा दई के अपन लड़की सहित सब भिजवाएन भाई, विदाई करेन अच्छी तरह से। गएन, कुछ दूरी जैसे गाँव के निकट पहुँचेन, तो महतरी उस दिन चौथ के व्रत रखे रहा, पूजा पाठ में लाग रहा, पूजा पाठ करते रहते। एक जने गाँव का आदमी पहुँचन, कहे, "ना तो आपका लड़का आवत है।" कहे, "नाही, हमारा लड़का कैसे आए?" तो कहे कि "नाही, आवत है।" तो भाई पूजा पाठ करके निकली तो देखी सही आवत रहे। गए लड़का उ देखेन, महतरी के पैर छुएन, पैर पर गिर गए। "हमार गलती माफ करा, गलती क्षमा करा, आपके हम पुण्य प्रताप से हमका चौथ माता लाए, तोहरे फिर आइ गए तोहरे घरे, आज तोहरे कोरम हम फिर आइ गए।" भाई महतरी छपटाई, खूब रोई करी, मार छपटाई। "चौथ माता, आज चौथ ही आटे, आज तहार व्रत करती, हमारा लड़का हमारे सामने आइ गया।" देखी पतोह होतोह सब आइ गए भाई, पतोह सो आई सुन के पूरा घर भर गया। पतोह पैर छुई से सबको रहलन के पूरा अन्न धन से पूरा घर भर गया। वो चौथ माता की जय। अगले वीडियो में कल मिलो।